का हाल भैया? हाँ, ठीक है, हमार बेइज्जतिया करवावत हो का? बेइज्जती नहीं, हम कहत रही गन्ना बलियाए, इम्मा तनी भर। देखिए, बलियाए ना, हमरे गन्नवा हुआ। अरे, तो तू का कइले हो? हम गन्ना बलिया ले। अरे, मारियो ना यार, मार जाओ तो हमका। हाँ। पड़ोसे रही थे हम दोनों जने। हाँ, तो हमार गन्ना ना बलियाए। वहाँ देखो कता बलियाई गा है, कौन सा पता नहीं कहाँ, 2 दिन पहले लड़कवे तो ना आए, बताओ भैया, कौनो देखो गन्ना पत्ता बढ़िया भवा रहा, हम तो जान है एक्का ट्रलिया पाए जइबे, गन्नवे कौनो बलिया ले गया, तू जान तो भैया तनी बताओ। कलिहा 2 दिन पर के एक लड़कवा आवा रहा, उज्जर उज्जर कपड़ा पहिने रहा, तो वह लागत है बलिया ले गया है। हाँ भैया, तो बताओ का सारे हमहू बलिया ढरबे उहू का। बताओ भैया तनिक के। चलो, आई तो देखा जाई। ओके पप्पा का नाम बताओ, बताओ। नमवा तो ना जानी थन। अब चलो, ओके घरे ओरहन लेके चला जी। हाँ, हाँ, चलो ठीक। हाँ, बताओ कहाँ है? ओके घरा दूधी पर है। हाँ, ओके पप्पा का नाम का है? नौवा तो हम ना जानी थन। तो भैया तुम बताओ, तू जानत हो? भैया हम रिश्तेदारी में आयन है, अब सुनित है कि दूधी घर है, अब वो भैया बताई, और रिश्तेदारी में आयन है। वो लड़कवा के देखे रहा, कौन कपड़ा पहने रहा? उज्जर बूसट पहने रहा। हाँ। और सुअटा लिहा रहा, हंसिया लिहा रहा, देखेन ना तोहरे लगा बैठा रहा। तू पी के आयो है भैया? अरे अब गाँव में आयन है, जानत ना आए हो, हम मैं वही तीन रोज देखे है। हाँ, हाँ, उनके गिरधारी। हाँ, देखे तो है। तुहार घरा कहाँ है? हमार घरा भैया बहराइच है। बहराइच? हाँ। और तुम भैया बताओ, तुम्हार घरा कहाँ है? हमार घरा सुखनपुरवा में है। भैया, तोहार घरा कहाँ है? हमार भैया तो गोसाईपुरवा में है ना। तुम हमार बहिनन तो आओ। हाँ, हम तोहार बहिनन हो। तो हमरे बगलिए तो है तुम्हार घरा। हम जानी नहीं पान, अभी कलिया संझा का आया है ना। हाँ, का करे आए रहो भैया यहाँ? अरे यार, मूर्ति उर्ति देखे आन ना, घूमे टहरे आन ना। घूमे टहरे आए? हाँ। और सब हाल चाल बढ़िया है? हाँ, और सब बढ़िया है। और घर का? घरहू का ठीक है। तुम बताओ भैया, हाल चाल बढ़िया है? बढ़िया है। हाँ, और सब? ठीक है। आओ बताओ, अच्छा, कहाँ रहा था तुम? भूल गया। बहराइच रही था। बहराइच जाओ, गौवा के नाम का है? गौवा के नाम है राजा सगरा। राजा सगरा? हाँ। माँ सगरा में नहात हो रोजे? हाँ। हाँ? हाँ। कौन में नहावा जात है सगरा? निहुर का। निहुर का? हाँ। निहुर के नहा के जानते नहीं हम। तो बताई दी हम, चलो। तब हाँ। भैया। तो सढ़ुआइन के हाल चाल ठीक है हो? हाँ, सढ़ुआइन तो भाई है ये ना। अरे, बिहावा कई लियो, बुढ़ाई गयो अरे, है। बुढ़ाई गयो नहीं कि अभी दाढ़ी जवाने मोछ बैठे आई हैं। गा है। या देखो, मोछ पकड़े में आओ ना, वो तो बताओ उनसे तो भैया से पूछो, उनके बियाह वाह होई गा है, देखो, हाँ भैया, चार लड़का के बाप है। हाँ, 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 हमार बियाह होई सही गा है। चार लड़का का बाप हो? हाँ। फोटकिया दिखाओ तो निकल। अरे, चलो, अबे रखे हन परसिया में, तो अबे देखे, अबे। या देखो भैया, हाँ, देखी। या फोटकिया आए हमार। हाँ, यो आए तोहरे लड़कवा के। हाँ, यो आए, यो आए, यो आए। सिर्फ चार लड़कवा ही हैं? हाँ, और एक मेहरुआ है, ये वाली। और भैया, हाँ। जानत हो कि मोबाइल के युग आइ गवा। रास्ते लागत ही। हाँ भैया, का करी? तुमहू एकदम कालिया रहे, वैसे मेहरुआ चाहिए। हाँ, तीन मुड़ा रहे। या बे, का कहत रहे? भैया, यह कहत रहेन कि जब से मोबाइल के युग आइ गवा, लड़कवा हमर बौराई गवा, खड़ई गिरा मोबाइल गवा, रिक्शा से टकराई गवा। यह कहबे रहेन कि दू ठो लड़का हैं, बहुत चपरासी होइ गया है, 20 ठो मोबाइल लिहा घूमत हैं और बुढ़ापा पर कौनो ख्याल ही नाहीं है। यह कहबे रहेन। अब आउ काउ कही? तो भैया, आपन तो कुछ सुनाई दियो हाल चाल। अच्छा भैया, बताओ, तू अपने लड़का के पढ़ावन नाहीं है? पढ़ाई थे भैया, लेकिन का करी, घर खेत सब बेचे डारत है, का करी अब बताओ। मारा करो दुई लाठी चितरे। अरे, तो मारा जाई थे रोज हम अपना। अपना? और का? भैया, अपने घर के बारे में स्थिति बताओ। हाँ भैया, अपने घर के बारे में स्थिति बताई थे भैया, और सब बढ़िया है। जो दो लड़कियाँ हैं, उन्हों सारे बहुत दुष्ट हैं, ना खेत देखा आवत है, ना कुछ। और बहुत मुरहा बहुत हैं, पढ़ाई लिखाई से तब नहीं पढ़त है सारे। कहत हैं, "बप्पा साइकिल लाई दियो।" तो साइकिल रुपया कही थे, "भैया गन्नवा बिकाई दियो, गन्नवा रखाई थे, बलियावा जात है, गन्नवा सुखान जात है, इतना पानी बरसा है। लड़कवा से कहित है तो साइकिल अब्बे लइ देबे, कुछ दिन के बाद रुके रहो। तो फिर गन्नवा हमार बलियाई गा है, ओरहनवा दिए के रहि गा है बस। फिर ओरहनवा दे आई चले। चला, चलो जा। चलो फिर ओरहनवा दे आई। चला, चला। भैया, तोहार लड़कवा गन्ना बलिया लिहिस, मार रहबे उका। भाई, तो पूछबे। पूछे ना, काल पकड़ लेबे तो मारिन देबे। ठीक है भैया, अब भाई, तो पूछबे। ना मारो तो गवाही है दुई चार ठो नी। ठीक है भैया, मानित है। दिखाओ गवाही का। या है दुई जने, देखो। भैया, तुम्हार लड़का गन्ना बलिया ढारी से बाहर बहुत जगह पकड़ लेबे। ठीक है भैया, हमारी। हमहू देखेन हा। हाँ, देखे होंगे भैया। देखिए भैया, हम लोग अब मतलब कॉमेडियन बना रहे हैं, अवधी कॉमेडियन। हमारे चैनल को लाइक सब्सक्राइब कीजिए और ये लोग हमारे साथ में मिलकर